मेहरारू चाहे जौन कराई दिए, उहे मेहरारू अपने नैहरे बा, सोचिए कि हमारे भाई ना अलग हुए, समझत हा, हमरे महतारी बाप का देखे भाले। और उहे जब लड़की ससुरे में आए ना, तो 2 महीना न बीते भैया, अलगी बिलगा कराई देंगे। बेले ना, फटाफट बेले ना। जल्दी जल्दी करो यहाँ का। हे भैया, यहाँ आवा। हाँ भैया, आ गए। पा लगे। बैठो, बैठो। हमरे भाईवा खियाँ गए रहे, हाँ? हाँ, वहीं गए रहे हैं। पूड़ी उड़ी बन गया है। हाँ। अरे, उन्हें ब्राह्मण के लखा जाता है। अच्छा, आवे तो भोजन चालू हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा महाराज, एक बात कही। हाँ, हाँ। ये बतावा कि तहार राम जैसे लक्ष्मण जैसे जोड़ी रही ही, हाँ। पूरे गांव में तहार नाम रहन है। हाँ भैया। लेकिन का बात भा, कैसे अनुबंध होइगा है कि खानदान नहीं ना? भैया, का बताई, कौनो हम प्रयोजन करत रहिन है, हाँ। तो ई समझ लिया, हमारे भाई जौन है, हमसे बिना पूछे एक सीका यहर वहर ना करत रहा। कहू प्रयोजन हम दुई भाई पार कइ दिहिन, लेकिन भगवान के माया आए, जनता यहाँ राम लक्ष्मण जैसा रहिन है, वैसे हमरे भैवा का सुबनखा जैसे मिल गई। और जब से वो मेहरारू आए के भैया ओके सब हमारे बिगड़ गए, समझत है भैया। और अब की हमरे बिना रहे वो प्रयोजन करता है, समझ लिया हमके कलच के रह जात ही, हमार जियरा जौन है एकदम कचकचात है भैया। अब का बताई, हम बहुत परेशान है, ओके कान कैसे बीतत होए और कैसे उ पार करत होए, हमें पता है। वो हमें बहुत मयात भैया, ले हमरे बिना वो कुछ कह ना पाओ तो देखे होबे। नहीं, नहीं, बेचैन। छटपटाते हुए। हम बहुत परेशान है, का बताई। हम सबेरे से जौन है कच्ची मछरिया छटपटात ही। हम जानत ही भैवा हमार बहुत परेशान होए। हम सबेरे से जान लिया यहरी से, वहरी से। अबहीं कि तू आया ना, अबहीं कि पांड़े भैया जात रहे, उनसे पूछिन। समझ लिया हमरे राइस ना आया। हम बहुत परेशान है अपने भाई से। हमारे सब बिगड़ गए, बतावा कैसे पार करत होए। अब का बताई? अरे रोवा ना यार काका, रोवा ना। सब पार होता, ओके खिया मनई लाग है, सब काम होता है, कोनो दिक्कत है नहीं, जानता है? भैया, मेहरारू चाहे जौन कराई दिए, उहे मेहरारू अपने नैहरे बा, सोचिए कि हमारे भाई ना अलग हुए, समझत हा, हमरे महतारी बाप का देखे भाले। और उहे जब लड़की ससुरे में आए ना, तो 2 महीना न बीते भैया, अलगी बिलगा कराई देंगे। सही कहा था काका। और हमारे भाई इतना सीधा है ना कि वो मेहररुआ दुष्टिया, ओका हड़काए लियत है, मतलब ऐड़ू बैड़ू बोल दिया तो बोलत है, मतलब हमरे राइस ना हो तो हम देख ना पाई तो का करी? यार बात सुनाई दिए भैया। रोवा ना काका, सब ठीक होइए काका, जानता है। बहुत दिक्कत में ही भैया महाराज। रोवा ना। भैया, तू आपन मनैया एक काम करे, समय से चला जाया और सबका जौन है भोजन कराए देहा, परसाए देहा और सब व्यवस्था देखे रहा। नहीं, नहीं काका। हमरे भैवा कौनो दिक्कत न हुए पावे। नहीं काका। जानता, अगर कौनो भी दिक्कत भय, कहूँ से चूं से पूं तुहें दनान, तुरंत हमका बताए दे, हम पूरी व्यवस्था लेके बैठा ही, समझत है? इतना कृपा करे, ओका कौनो दिक्कत न हुए पावे। दिक्कत ना। महाराज, हाँ? नहीं, नहीं। ठीक है भैया। जाते हाँ भैया, जा, टाइम हो गया है, दिक्कत न हो। ठीक, ठीक, हाँ? ठीक, ठीक। देखे रहे मोर भाई। जा भैया। भैया, हाँ। अरे हम तोहरन घरा जात रहेन हैं। हाँ। तोरे भैया खाना भेजे हैं। खाना भेजे हैं? हाँ। हाँ। उनका बताएं कि हमरे भैया का कराहे के पूड़ी और सब्जी बहुत पसंद है। बचपन में हम दुइ जने बहुत नौता खाए जात रहेन भैया। अच्छा। उनका सब पता है, हमें पूड़ी बहुत पसंद है। हाँ। हम जानत रहेन, हमार दिले कहत रहन कि कुछ हुए, हमार भाई चुप्पन से चाहे चोराइन के पूड़ी सब्जी जरूर पठाए। सब निपट गा? अरे, बहुत अच्छे से निपट गा, खाना बढ़ू गा है, पूरा गाँव खाऊ ले है। हाँ। बहुत अच्छे से निपट गा। अरे बस, बहुत अच्छा किहा भैया, सबने मदद कर दिया। हाँ। उनका का हुआ, चुड़ैल के जौन होए, देखा जाए, चुड़ैल मरे, का करे, का है, हमार भाई गुस्सा है।